अब की बार सबको ले जाकर थाने में बंद कर देंगे, इसको जान लो। लै जाता, लै जाता साहब, सब सारे के लै जा, महिला सब के लै जा, जितना है सारे सब के लै, ठंडा जाए के दाई में। ठंडी का महीना है, और वहीं पे बंद कर देंगे, कंबल भी नहीं देंगे। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, बचावा, अरे माई हो, अरे माई हो, बचावा, ए भाई, ए गाँव वाले, ए गाँव वाले, एकरा ढींगा मार दिया। अरे, हे माई गेटवा के खोल, बसवा के हटा दे बाटे। जरूर राम प्यारे गुर रहा होए। नहीं, राम प्यारे से एमन आगे यहाँ। ई के अंदरवा हिला बा। राम प्यारे धरिया है का? रुका तो बताइए इनका भाई हम। मार घास होइ गया का, खोरच दी जल्दी जल्दी पलकी। बाढ़ि जावा, सब बहिता खाए। ए, हे राम प्यारे धरिया, हे, हे। का बाटे? ई बतावा। हाँ, बतावा। तुम्हार गेटवा के खोलिसि? आ गेटवा हम खोले है। तो तू हमार जो खेतवा पूरा नाश के बहा देती है, तोको रोका रहा ना पंचायत भरी ना। आ तोहार का खेतवा हम नाश कर दी? उ का बा संभाल, ये सब गोड़ बहा दे बाटू। और ये हम गोड़े है, सुअर आए रही गोड़ी। दिमाग ना खराब कर, ठीक है नहीं? दिमाग हमरो जिन खराब करे, बता देते। जब देखा तब है, तो ये समझौता भारत काहे अंदर आओ? तो काहे नहीं अंदर आई? काहे ना अंदर आई, काहे ना अंदर आई? तब बोलबे ना, ते ही लगते तोका बही कचरे लागे छोड़ावे वाला क्यों ना? राम प्यारे धरिया हो, जान दे लोहे मार के मोर धरा। ऐसे तो मारो तो छिपुरिन जाबे। तो बहुत ज्यादा मर, मरबे रे। तू हमको मरबू? नहीं तो हमको मरबे। तू हमको मरबू, राम प्यारे धरिया? करे छोड़ रे के। हम करे ठीक ही। तो गोरे बात। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, बचावा, अरे माई हो। अरे माई हो, बचाओ। ए भाई, ए गाँव वाले, ए गाँव वाले, एकरा ढींगा मार दिया। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, बचाओ, अरे माई हो, अरे माई हो, बचाओ। ए भाई, ए गाँव वाले, ए गाँव वाले, एकरा ढींगा मार दिया। ए गाँव वाले, ए गाँव वाले। आवा, आवा, जगाड़ू, आवा। आवा ना दिगाड़ू, आवा। आवा तो ढेरवा फेंक के मारा, फूटी फाट जाबे। आवा भगवती गाड़ू में के। राम पियारे बदनाम करे, तू कैसे कचरा जाबे अब? चल तो इनका घरे बताई, है जगाड़ू, आवा पाया चढ़ला, तब तू दिखाए ना पारबे हियाँ कबो। अरे, अरे, अरे। का बात है? अरे बाबू। जाए, जाए, आफत है, बताओ। या, कुल मारवा गिरा, गिरा मारवा। मारे से? राम पे धरीबो है। अरे वो आधा पागल ही है, उनकी का करे भिड़ के रहा। अरे अंदर होकर इधर खेतवा रो उड़त रही, क्या करी? और का मार नहीं पाया तू? हम खुदे गिरा गिरा मारे बाबू। अरे बाप रे, तू मारी नहीं आखिर पाया? तू कौन पंचायत करे, हम ना सोच पावत ही। अच्छा? मार खवा पर में पंचायत कर रहा है तू? ठीक है, हम राम पियारे चलता ही मिले। उनसे हम बात करीस ना। जा पहले तू मिला। ठीक है, तो का तू बहुत बेहुदा मारे हो, देखो तो समझ में आवा तो मैं जब यार है, मगर गिरा गिरा खुदे को मारी सी। ठीक है, चला, हम चलते हैं, उनसे मिलब, जाते हैं। पिराता है। जा जल्दी, इसका लगाता तेल और लगवा लिया घरे। यार, एमा साला हिसाब में गड़बड़ी होता है, कतहूँ चेलवा त ना गड़बड़ी करत बा। सरवा बतावत जानत हो 50,000, ले जा सार 1 लाख रुपया। बड़ा दिक्कत है सारे कहाँ। राम बिहारे, ए राम बिहारे, बाहर निकला। क्या हो? अरे यार, तोहार लड़की इतना पगला गया है, हमरे लड़की को पटक पटक मारे से। काहे मारे? काहे मारे, बताओ, काहे मारे? तो जो ना जबरदस्ती मारे तोका। ये बतावा, हमार लड़की हुआँ गई रही पालक निरावे, तोहार लड़किया काहे का हमरे लड़की लगे? हमारे लड़के का? हाँ, हमरे लड़की के लगे तोहार लड़किया का। का करे यार बिया? अरे यार, अब पालक निरावे गए रही, का कहा दिन, उगा रहा हुए। तो राम पिया रे, हमें धीरे समझा ले, हाँ। ये बतावा, काहे के मारे थे, उनका ही बताओ पहले। यहाँ आया, बताए, बताओ बेटवा। हिली रे, वगैरह समझाओ, काहे रे मारी सू? ये बतावा, जब हमार खेत बारी आटे, तो हमार ना बा, हुआँ हमार ना बाटे। हम कहती, तोहार यहाँ त का हमरे खेतवा में निराए, तब तू जाबे हुआँ झगड़ा करे यार। तू कहाँ पर गेट खोली, हमार पूरा और खेत पूरा अलग सब खराब हो गया है। ये बताओ, गेट जब ना खोले, का आसमानवा की जाए? फिर आ गया तू? अरे निकल ले, हाँ। अबे इतना कचरा का यार, बोल तू। अरे यार, इनका शांत रहा। का हम डराइत का? जौन मुँह का मारा तो उल्ट जाबू। देखा? देख लिया, देख लिया, तो लड़के के, देख लिया, तो सामने देख लिया। बस। अब यहाँ। हमरे लड़के के पहले यार देखा था तू। अरे यार, तो है लड़की तो ऐसे का दिन देखा था, मारे लोग। हाँ, बतावा, एक मारे आया देखा। ये कहा कि लड़की लपिया के नहीं चाहिए, जान है ना एका। इनका समझावा ले, देखा, ये का यार, इनका समझावा। नहीं, हम FIR करब, यार, नहीं। पहले बतावा। हाँ। पंचायत के करवा रहा, पंचायत के करवाए रहा? तो आप बाप करवाए रहा। अरे राम बिचारे करवाए रहे हैं। आए के रहा, आए के रहा नहीं? यहाँ प्रधान आ रहे हैं। और के आ रहन? और पुलिस आ रही। बुलावा, बुलावा, तुरंत बुलावा उनका। हाँ, बोलावा। फिर से पंचायत होए। बाप पूत के ना उखाड़ी, उखाड़ी। अब पुलिस बोलावा, प्रधान बोलावा, औरो जेका पाओ बुला ले। बुलावा, फोन लगावा, फोन लगावा। बुलावा, देखी का कइले। फोन के लगा रहा होई थी? तोहार बाप लगाए। लगाओ बाप। अपने बाप से बुलावा। अरे यार, इनका समझा नहीं सकते, पुलिस बुलाओ जरूरी है? हम इनका समझा लेंगे, तू भी अपने लड़के के समझा ले भाई। अरे समझाए तो है यार, एक उल्टा ही मारे है यार, तुम का समझाए? उल्टा नहीं यार, तोहार लड़का हमेशा लपटिया रहा, काहे लपटिया रहा भाई? अच्छा, ये बतावा यार, ये बतावा यार, राम बिहारी, तू अपने बिटिया के यहाँ पहलवानी करवावे में रखे यार। पहलवानी करवावे में रखे, लेकिन मेन चीज ये है कि भाई, अगर हमारे बिटिया हुआँ खेते में गए है, यार, पालक निरावा गया है, लहसुन निरावा गया है, तो तोहार लड़का का करे जात भाई हुआँ? अरे यार। बाबू, हम पहलवानी, अब अपने बेटवा से का हुआँ अखाड़ा कुदवावत रहे का? अरे, घर हम घूमे तो तू काहे ऐसी भिड़े, बताओ हमको, तू भिड़े, भिड़े। तो काहे भिड़े रे? जब हमार खराब हो, तो हमार कल्ला है, हमार कल्ला है। तोहार कल्ला है, कैसे कल्ला है तोहार? अब तो हम समझ ना पाऊ, अब तुरंत हम चलता ही। हम बिल्कुल, बिल्कुल, बुलावा, बिल्कुल, बुलावा। हम बिल्कुल अब पुलिस को बुलावत है, वो बुलावा तू। ए, मनिया होनी है ना, हम जानते हैं। ठीक है बेटवा, भाई हम बुला देते हैं। तुरंत। तुरंत बुलावा भाई, तुरंत हाँ, बुलावा। तुरंत, तुरंत। अब बुला ले, दोनों उखाड़े को उखाड़ ले, बाप को उखाड़े, उखाड़े। हाँ। तोहरो उखाड़े, सब उखाड़े, हाँ। टेंशन ना ले। नहीं, सब बनो उखाड़े, तोहार दू जने को उखाड़े। चुप रहा। अब हेलो। न्याय करी। हाँ, दरोगा साहब। अरे, जौन फैसला करवाए रहा, वहीं फिर लफड़ा है यार, चला आवा तो। बहुत जरूरी है, इमरजेंसी में आवे आप। बिल्कुल आवे। ठीक है, ठीक है, आवत है। आवे दे। देखब। देख ले, जौन देखत हुआ है। तोका तो जौन हाथ मार दे पाई ना। अरे, तोका जौन ऐसा हुर्रा मार दे, अपने फुर के आवे, अभी ज्यादा बोल लेता हूँ। अब तो शांत रहा, बाबा दे दरोगा साहब फाइनल करिए। अपने बेटे को समझा लेना, इनका कचरा भी नालिया में गिरा गिरा के काढ़ब इनका। तो शांत रहा बस। आवा, आवा, का भाग ले। मिल गए जिस तसल्ली, बाप पूत के। आवत हाँ, आवत हाँ, तोर बड़के बाबू आवत हाँ। तोरे बड़को जीजा है। हाँ, हाँ। इनके समझावा। समझावा। महिला के मुँहे के लागे, के लागे इनके मुँहे? चुप रहा, चुप। सर, नमस्ते। नमस्ते। साहब, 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 नमस्ते, नमस्ते। आप ही फोन किए थे? हाँ साहब, मैं करे। नमस्ते। बताइए। अरे साहब, ये देखा, हमरे लड़कियों को बहुत मारे हैं, इनके लड़के देख लिया। हमका इतना मारे हैं, तबे देख लिया साहब। मारे हैं, साहब, गिरा, गिरा मारे हैं, वही में खेतवा में। अरे साहेब, कला करे हैं, कला करे। साइड में खड़े हो, पहले साइड में खड़े हो, साइड में खड़े हो। देख लिया, इतना मार रहे हैं। हमको देखे नौटंकी आने लगी। नौटंकी बाज है क्या? अरे नहीं साहब, बहुत मारे हैं। इतना मारे हैं। देखा था, राम बिहारे पहलवानी करे बिना बच्ची के अपने खड़े करे आए यार। मैं आ गया हूँ ना। आप लोग आपस में बहस मत करो ना। हाँ, ये बताइए कि तुम लोगों का आज फिर झगड़ा क्यों हुआ? अरे, साहब, हाँ, बताओ। अच्छा, हाँ, हाँ। हम गए रहे अपने खेते में, हाँ। आपन खेत निरावत रहे पलकी। अच्छा। आए, आए, हाँ। हमका उल्टा सीधा गरियावे लागे। और ओकरे बाद भिड़ गए, हमका मारे लागे। ये आपसे झगड़ा किए? हाँ साहेब, जब हमसे भिड़ गए, हमसे अरबी तो का हम आपन जीव बचाओ, ये दुई मर गए तो एक मरबे करब साहेब। ये बात सही है, ये बताइए, लेडीज पर हाथ उठाना, सुनिए पहले, लेडीज पर हाथ उठाना कानूनन अपराध है और बहुत ज्यादा इसकी गहरी सजा मिलेगी तुमको। साहेब, हम कहा था, ये गिरा गिरा खुद मारे ही। हाँ। इनका हम कहे बिट्टी हो जाओ ना, हमारे खेतों में काहे बरे हमारे पास जाए यहाँ। अच्छा। ये आए हमको तुरंत गरिया वाले तुरंत मार लागे। का करी साहेब, गिरा गिरा बहुत मारे हमको, बराम बहुत मारे, बराम। अरे साहेब, अब भाई बिट्टी कहा था, वो शायद गरियावत रहन, बहुत गंदी गंदी गाली देत रहे आप साहेब। थोड़ा समझदार लगते हैं। हाँ, सर। और आप क्या चाहते हैं, बताइए। समझदार। ले चले? माई पूते वैसे साहेब, नहीं चले क्या है? वो प्रधान जी थाने पे ले चले सब लोगों को? नहीं, थाने जिन ले चला साहेब। हाँ। वो दिन आप समझाए रहे हैं। उस दिन तो मैं चला गया था प्रधान के कहने से। हाँ, ठीक है, हम मान गए। हाँ। हाँ, लेकिन ये बतावा, जब मान लो हमारे बिटिया हुआँ गए रही, पालक बोए, अच्छा। फूला, हाँ। देखिए, कोई भी जब आप लोग झगड़ा कर लिए हो, उसका फैसला यहीं नहीं होगा। आप लोग क्या चाहते हो, यहाँ पर फैसला हो जाए कि फिर वहीं पे थाने में ले चले? नहीं सर, भेजो ना, फैसला के तो थाने का कर ले जाए। प्रधान जो है आपके ग्राम सभा के प्रधान है, हाँ। आप उनको बुला लीजिए। अरे साहब, और हमारा क्या है, हम तो बस ले चल के और केस कर देंगे, सब लोग अपना। अरे पहले हमारी बात है, पिछली बार हम प्रधान जी को बुलाए थे। हाँ, बताइए। वो हमसे 5000 रुपया लेन, कहन मामला तो आज सलटाए देब साहब। और आज तक का सलटाए ना देखा, फिर हम आज में ये होता है। 5000 रुपया प्रधान लिया था? हाँ, हाँ। साहेब, हाँ? हमरे घर से 4500 रुपया साहेब, ले रहे। 4500 रुपया हम उस प्रधान कहें, इस मामले में आप सलट जाए। ये तो प्रधान बड़ा दलाल निकल गया। अब साहेब, आप पैसा लिया था? पैसा साहेब, आपने दिया था? हाँ साहेब, हम भैंस खरीदे खातिर ले जात रहे, लेकिन प्रधान कहेन कि 5000 रुपया, 6000 रुपया दे दिया। सुनो, घूस देना भी कानूनन अपराध है, पता है कि नहीं? अब साहब का करें? घूस क्यों दे दिया उसको? अब साहब, मेन चीज यहाँ वो गांव प्रधान का पैसवा दे दिया, साहब सलटवा दे। हम भाई गरीब आदमी हैं, सब जानते हैं, डर के मारा हम लोगों को लूट लिया प्रधान। ठीक है, उसको बुलाइए और ठीक है साहब। खातिरदारी आज हम यहीं करेंगे। ठीक है साहब, बुलाओ सही। 5000 तुमसे लिया है, 5000। और 4500 तुमसे। हाँ साहब, 4500 हमसे लिया। प्रधान का। ठीक है, कोई बात नहीं। हाँ। प्रधान। राम प्यारे, लगाओ, फोन लगाओ उनके प्रधान। हमने लिए क्या? नहीं। लावा, मैं लगा देते। ज्यादा बकर बकर मत किया करो। रुको, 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 हम प्रधान के लगा। अरे, इतना मार खाए हो, कम नहीं है अभी। कम। हेलो। बदला ले ना। हाँ प्रधान जी, नमस्कार। हाँ, हाँ चाचा, नमस्ते, नमस्ते। हाँ प्रधान जी, थोड़ा 10 मिनट ठहर के मेरे घरे आ जाए, बहुत जरूरी काम है। रुको बिटिया। बात हो रही है ना? बहुत जरूरी काम है प्रधान जी, बहुत जरूरी है, आप जल्दी आ जाए मेरे घरे। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, पहुँचत ही, पहुँचत ही, ठीक। ठीक है, रखा, आवत ही। ठीक। चला भाई, तब की सारे कहाँ 9-10 हजार कमा रहे, अब की सारे कमा ली 20-25 हजार रुपया। और हमहू खाई बैठ के, हमार लड़का बच्चा खा सारे कहाँ। यह मौका तगड़ा बा, ये सारे रोज झगड़ा करे, हम रोज कमाई। ठीक है, चला। क्या बोला प्रधान? आवत हाँ, तुरंत आवत हाँ। हमको तो लगता है एक नंबर का दलाल है प्रधान, कैसे जिता दिए आप लोग उसको? अरे साहब, आ गए, कहें कि हमका जिता दिया सब कुछ। प्रधान को गांव की भलाई करनी चाहिए। हाँ साहब। और गांव वालों को लूट रहा है वो। लूटा था, देख लिया। हमें थोड़ी जान रहे प्रधान ऐसे ना, हाँ। ये अपनी लड़की को समझाओ। हाँ, हाँ साहेब, उनहू देखा, उनहू साहेब, पिछुआ से मौका देखावत है, मौका देखावत है नहीं। होई गे साहेब, इनके जीव के तसल्ली बापो पूत। हाँ। ठीक है, आ जाने दो प्रधान को। हाँ, बिल्कुल। आवे दे, आवे दे, हमका कौनो दिक्कत ना आया है। ये नहीं, दोनों जने के पेट पिरात। अरे, जय हिंद सर। अरे, जय राम प्रधान जी, जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम, राम प्यारे। ऐसे का जय राम करत है? ये तो बताओ, मूड़ काट ले। हाँ, हाँ, तोहसी का, तोहसी का है ना, ये। ए लगे, ए लगे। साहब, साहब, हाँ। अब प्रधान जी से आप पूछें। प्रधान जी, आप तो बहुत अच्छे इंसान निकले यार, क्या बात है। साहब, जनता है, हम बचपना से अच्छा है, तो आज खराब हो जाए पीछे में। क्या तारीफ करूं मैं आपकी, क्या बात है। ये बतावा राम प्यारे, का मैटर बा? मैटर उहे है, आज हमार बिटिया के रही हुआँ पालक निरावे। हाँ। अरे हरि ओम के लड़किया जानत हुआ, हमरे बिटिया जाके अरबिस गए रे, मारपीट करत रहे। और हमका गिरा गिरा मारे बा, गिरा गिरा मारे बा हमको। आ तू महिला भिड़ गया। इनको बताओ। महिला जल्लाद, जल्लाद। तू है सियार। इनको शांत कराओ, और नहीं तो एक भी बात, तब अगली बार हम सुन के चले गए थे, अब की बार सबको ले जाकर थाने में बंद कर देंगे, इसको जान लो। ले जाता, ले जाता साहब, सब सारे के ले जा, महिला सब के ले जा, जितना है सारे सब के ले, ठंडा जाए के दाई में। ठंडी का महीना है, और वहीं पे बंद कर देंगे, कंबल भी नहीं देंगे। का प्रधान साहेब, इनसे पूछा, ये न ठंडाई है? ये तो फूल के गरगज हो गया, हाँ, साहेब। प्रधान जी। पिए खा खा बैठा, हाँ। प्रधान जी, आपकी आज पोल खुल गई, जो आप दलाली करते हो, आपको गांव वालों को भला करना चाहिए ना। हम कौन पुल बनवा रहे हैं कि टूट गवा? प्रधान जी। कौन पुल बनवा रहे हैं? नहीं। साहब, साहब, एक मिनट। प्रधान जी, वो दिन जब 4500 रुपया हमसे लेहा हा, तो साहेब के देहा हा। और 5000 हमसे जौन लेहा, साहेब के देहा हा। कहाँ तुसे पैसा देहा, कब? अच्छा। भैंसिया जब खरीदे जात रहे, तब पैसा लेहा हमसे। काला चश्मा हटाइए और काला धन इकट्ठा मत करिए, ठीक है? अरे यार साहेब, अब तुहूँ गाँव की जनता की नहीं, तुहूँ बोलबे अब। गाँव जनता की ना प्रधान, होश में हो जाए, ठीक है? हमार गरीब मनई का मूड़ काट काट अपना तू जेब भरत है। एक मिनट, कहाँ? एक मिनट, साहेब, प्रधान जी आपको कितना दे रहे हैं? अरे हमको तो कुछ नहीं दिया है, हमको बोला कि दो लोग भले लोग हैं, आप कहाँ से दी? जब हमका खुदा ना मिलत, कहाँ से दी? मारेंगे 25 डंडा, इसको जान लो तुम। क्या मतलब दलाल? प्रधानो दलाल, दरोगो दलाल, दोनों दलाल। और का? अपनी जबान को संभाल के बोलो, ठीक है? देखा दरोगा पच्चीसों लठ मारेंगे अभी तुमको यहीं पे। देख ला साहब, देख ला कैसे इज्जत करता है, देख ला। बात करने की तमीज नहीं तुमको। जब दरोगा साहब की जगह तो गाँव के प्रधान का कब से मैं देख रहा हूँ, गदर गदर किए जा रहे हो, कोई इज्जत ही नहीं प्रशासन की। अरे ठीक है दरोगा साहब, शांत रहो। मजाक समझ ले, हाँ, साहेब, हरि ओम जो सिखाए हैं लड़के को, वह बोली। अरे मैं काफी देर से देखा हूँ, बोल नहीं रहा हूँ। ठीक है, मुद्दा की बात कर रहा था, टाइम ना हमरे। तू कतौ ना जा। देख ला साहेब, कतौ ना जा। प्रधान है हमारे गाँव के। तुम्हारी पोल तो आज खुल गई बच्चा। प्रधान का कर्तव्य क्या है गाँव वालों के लिए? खुश रखा गाँव का। नहीं, गाँव को लूटा, गाँव वाले लूटा। और देख ला साहब, कैसे बोलत भाई। मारेंगे साले में बीसों लठ तुमको। कौन सा गलत ये पागल लड़का है क्या आपका? साहेब, कौनो गलत बात नहीं है। गाँव को तो लूटता है यहाँ प्रधान और केथा भी न होते हैं। प्रधानी आपन कोटा पूरा करे, आपन महल खड़ी करे और दुनिया के मूड़ काट काट। ये बताइए, आप लोगों ने सही में पैसा दिया था ना इनको? हाँ साहेब। हाँ साहेब। बिल्कुल नहीं, कहते नहीं दी नहीं। प्रधान जी बोलिए, क्या कह रहे हो? दे रहे 4500 रुपया इनका। 5000 हम दी नहीं। ये बताइए। हाँ साहेब। दलाली भी करते हो क्या तुम? नहीं साहेब। प्रधान जी, झूठ न बोला, आपन मुँह शीशा में देख के बतावा, दे या ना दे आप? अरे यार, यहाँ करवा चौथ ना भूखा है कि हम मुँह देखब। यार, तुम भाई बात कर रहा था। अपने लड़कों को समझाओगे कि मैं शुरू कर दूं अपना काम? अरे अंकित, ठीक हो जाओ भाई, चलो। अरे वो साहेब, का चाहता, हम चला जाए, हम चला जाए यहाँ से। तुम शांत खड़े रहोगे कि नहीं आप ही? पहले ये बताओ। हमारे परी हम घर कल्ला दिया है, का करी हम, बतावा? नहीं तो जो हमारे मारे हम लोग लाग गया है, घिसिया, घिसिया। अभी हम मारेंगे तुमको, अभी हम मारेंगे। हमारे कुल कल्ला दिया था, मतलब का करी हम, बतावा? अच्छा ठीक है, ठीक है, राम प्यारे, हम जाता ही था, सासे पंचायत रहना है। कहाँ जाओगे? साहेब, देखे, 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 ए, साहेब। रुको, रुको, रुको। रुक जाओ पहले, आप लोग कानून में अपने हाथ मत लो। ठीक है साहब, ठीक है। साहेब, हाथ में अरे, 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 कानून को अपने हाथ में मत लो तुम लोग। मैं हूँ ना, हाँ, मैं ले जा रहा हूँ इनको। और सुनो, ले जा साहेब। तुम लोग अगर समझ के रहोगे तो ठीक है, और नहीं तो बात आगे बढ़ेगी। ए नहीं, ठीक है? अपने बेटवा समझाए, हमार कौनो गलती ना साहेब। ए नहीं, अच्छा, अगर साहेब ना। हाँ। अब राम बिहारी जैसे कहा, ठीक है, हम समझा देब, नहीं तो मार मार के मनाई गए। अरे भाई, वो दिन हमारे तो समझौता भरा कि आप अपने खेते में आवे, हाँ, हम कौनो रोक टोक न करब। उहे समझौता भय रही। कहाँ से विवादवा पैदा होई? कहाँ से होई के राम प्यारे, कहाँ से विवाद पैदा होई? विवाद ही पैदा हो गया। हमारे बिटिया वहाँ के रही पालक निरावे। इनके लड़किया जाके लपटिया के मारे लागी। ए यार, राम प्यारे देखा गदेला है, दोनों झगड़ा करें आपस में, एकर कोनो मतलब ना क्या। समझा कि ठीक है। अच्छा ठीक है साहब, हम चल लड़का, लड़के। अरे कहाँ चलोगे? सुनो। प्रधान हो, प्रधान हो जाए ठंडा। तुम अब मेरे साथ चलोगे। कहाँ साहब? अरे हम आज के पैसा दे दे यार। इन लोगों को पैसा वापस करो, पैसा वापस करो इन लोगों को। साहेब, 4500 रुपया हमारे ले हैं, हम 5000 इनके ले हैं। हाँ, क्या हमका? हमारा पैसा दे। सुनो प्रधान, तुम लोग पहले इनका पैसा वापस करो, पैसा वापस करो इनका। ऐसा है बताई, पैसो जौन देहे रहन, सही बतिया सही अटे। हाँ। लेकिन प्रधान सड़वाइन के बियाह। वह देखा। अतः दिन ओकरे बियाह हम डेढ़, पैसा तो खर्चा हो गया। अब दोबारा ऐसे प्रधानी ये बताइए। दोबारा प्रधानी जिताइए तो ओके मूर सहित हम ब्याज सहित वापस कर देब। मूर बियाह तो तोका अब देख परे, आ दोबारा न तिबाड़ा। सढ़ुआइन की शादी में तुम ये बताओ, कचरा बना। सढ़ुआइन की शादी के लिए गरीबों का पैसा ले जाकर दोगे? अरे साहेब, का करी, का तो जुआड़ ना लाग, तो का करी अब? अच्छा, तो तुम अब की तुम्हारी पंचवर्षी गई, दरोगा। तुम्हारी प्रधानी गई। दरोगा बच्चा। साहेब, हम कहा थे ही, हाँ, बताइए। प्रधान जी के लइ जा, मुकदमा कर, क्यों करब, पर हमारे सब विवाद तो फाइनल करा। पैसा कब दोगे इन लोगों का, बताओ, पैसा कब दोगे? जब अगले पंचवर्षी में जिताइए तब है। ये बताओ, अगले पंचवर्षी में इनको जिताओगे हम लोग? ना, ये इनका वोट हम कबो ना देता है। चलो। तो पैसों कबो ना मिले? ये बताओ। पैसा तो मिलेगा। सुनो, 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 पैसा मिलेगा आप लोगों को, पैसा मिलेगा। लड़का के देला के खातिर हम भैंस खरीदे जात रहे कि मतलब दूध वूध पहिए खाए खातिर। हाँ। कतौ कमा धमा के लाए रहे, ये कहें कि 4500 रुपया दे दिया, साहेब मांगा था। तुम मेरे नाम से दलाली कर रहे हो? नाही साहेब, जबरदस्ती जब ये ना दें पैसवा। 5000 हम दे देंगे, साहेब मांगे तो दे दिया वो। आज हम तुमको बताते हैं, पहले तुम मेरे साथ चलो, चलो। अरे साहेब, वो घर में है, वो लखा दीवार। आप लोगों को पैसा मिलेगा, हाँ, ठीक है, चिंता मत करो आप लोग, मैं पैसा दिलाऊंगा। ठीक है। और आप लोग अब झगड़ा मत करिएगा। नहीं, नहीं, झगड़ा दूसरी बार समझा के जा रहे हैं हम। ठीक है साहब, ठीक। प्रधान जी, चलिए, मैं आपकी खातिर करूंगा। जी, जी, हो, हम उनका जी मारूंगा। हाँ, तो भैया हो, हम सीआरबी जी। चलो। राम प्यारे, तोहरन दुइनो जात, जात ही हम। ए, प्रधान, अब तुम्हारे देख ले, साथ चलो। देख। चला जाए, नहीं ना भाई। अरे, इधर से निकल जाएंगे ना। चलो। प्रधान जी, बाय बाय। देख ले, आओ बगले पंचवार्षिक ना, पूरा घर गिरवा देता से बेके। अरे। ठीक है चाचा, हाँ। अब तुहू अपने में रहा, हमहू अपने में रहब। अब झगड़ा लड़ाई ना हो चाहे, अब अगर अब झगड़ा लड़ाई भव, तू जाने तोहार काम जाने। बिल्कुल ना, अंकित, देखा, छोटी बड़ी है, तो आ दीदी लाने, अब इनका कुछ कहा ना। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। चलो अपने रास्ते। मारे मार बहुत हमका। अरे। आ नदी के करे लफड़ो तू ही करे है। हाँ, दोबारा ऐसा कुछ ना चला, ठीक है भैया, लड़िए के अपने समझा ले, हम अपने बिटिया के समझा ले, आप लफड़ा मत बिल्कुल, बिल्कुल, हाँ, ठीक है। चला। अच्छा भैया, चलते हैं। हाँ, चला। अच्छा। जय राम भैया। चला। भैया, भैया। चला, चला भैया, घरे। चला। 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 लाल। जब इहे पहिले समझ ले होते तो का करे, ई नौबतिये आवत। नाही तो रुपये बाढ़ी रहे, चन्ना काटत रहते। ए साहेब, हे, रुका, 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 रुका। रुक बे साहेब। क्या हुआ? क्या हुआ प्रधान जी? हमार तहार पुरानी दोस्ती है, कहाँ लेहे जात हा? यार, दोस्ती तो है यार, लेकिन ये तो आप जानते होंगे, कानून किसी का नहीं होता है। अरे ये पता है कि नहीं आपको? साहेब, जानत हई हम गलती करे, लेकिन सढ़ुआइनी बरे गलती करे, जानत हा? सुनिए, इधर आइए। हाँ। तो सढ़ुआइन के लिए खर्चा कर दिए। हाँ। अब हम भी समझ ले, तुम भी समझ लो, क्या फायदा है यार, फालतू चक्कर काटोगे। यही बरे तो तोहका रोका है साहेब। हाँ, बताइए। अब वहीं लगा, थाने लग चलते हैं वहीं। हाँ, थाने तो मैं ले जाता। का सेवा करी साहेब, का सेवा करी? सेवा करने की बात है। हाँ। 20,000 सढ़ुआइन की बियाह में खर्चा कर दिए तुम। हैं? 95,500 तो साहेब। और 20,000 हमको दे दो बस, हम समझ ले, तुम समझ ले। क्या करोगे जाकर कोर्ट वहाँ पर थाने में? हाँ साहब। फालतू बदनामी होगी। बड़ी बेइज्जती हो जाए कि यहाँ गाँव का प्रधानवा ऐसे रहा। ऐसा है, निकालो और हम भी चले अपने रास्ते, तुम भी चलो अपने रास्ते। जब कोई कुछ पूछेगा तो बोल देना कि ओ, सजा हो गई हमको, छूट गए हम। ठीक है, ठीक है साहेब, के देखत ना ना। कोई चारों तरफ देख लेना। पूरा 20,000 बा। 20,000 नहीं पूरा? हाँ। ठीक है, जाओ यार, मजा करो, हम तो हैं तुम्हारे लिए। लेकिन साहेब, गिन लेहा तो 100 रुपया तनी कमे बा। तनी मेहरारू चला गए रहे, लिपस्टिक ले ले रहे हैं। तुम भी यार प्रधान भाई, 100 रुपए के लिए क्या बात करते हो यार? अरे ठीक है साहेब, हमके अब जवान अड्डा बता दीन, नहीं तो कहते प्रधान 100 रुपया कमे दे। चलो ठीक है, कोई बात नहीं। चलो ठीक है साहेब। कोई बात नहीं, हम भी खुश, तुम भी खुश, जाओ। ठीक है साहब। चलते हैं फिर, हाँ? ठीक, ठीक।